चोरन से उधार रखाई कि चोर रखाई, का करी? भैया हो, ऐसा दिमाग। आजकल सार, चोर सार सब एक होई के सारे। उनका रखाई परबे करे, बिना रखाई के नहीं, बिना। ओहो। ई क्या है हो, पौड़ा है? आय? ई क्या है हो? अरे भैया, तू है हो? अरे, तू कहाँ से हो? अरे भैया। ये? यहाँ कैसे हो? अरे भैया, बहुत परेशानी है जवान। का परेशानी है? अरे भैया, वो रात में हमरे गाँव से चोर आवा रहे। हाँ। और यार, खाना खाए बैठा रहे। हाँ। और भैया, वो मेहरुआ हमार बताइस कि गाँव में गोहार लाग गया है। हाँ। और यार, खाना वाना छोड़ के भैया भागा हम। तो? और लौंडे आगे निकल गए। हाँ। अरे मोर भाई, हम पीछे होइ गइन। हाँ। और रहा अंधियर। तो? और सड़किया पर ले आवा यार। हाँ। और लौंडवे पता नहीं कहाँ से आए घुसर गए। अंधेरे में कुछ देखान न यार। हाँ। और भैया अभी हम हुआ था रतौंधी हमरे। ओ, तब का? और यह पकड़ लेनी मेड़ सारे का। हाँ। डर के मारे। हाँ, हाँ। और जो लौंडे भाग गए तो गांड फाट हमार भाई। हाँ, वो तो फटबे करे। अब हम कहाँ कौनी हरी जाए यार, काफी दूर चला हमारे गाँव से। तो भैया यही मेड़ पकड़ा। हाँ। या इसने। हाँ। यही मेड़वा पकड़ के आवत रहिन। और जैसे या इसमें देखान तो ये एक ठो ड्रोन सार वही सुही से ऐसे चुप्पे चुप्पे मेड़वा पर की। मेड़वा पर की भाई आवत रहा है सार। हाँ। और एक ड्रोन और पूछे लाग रहा वहाँ के। हाँ। हमें लाग सार बिगड़ा उगड़ा रहा, सार रहा बांधे। हाँ। और उ सार लेके आवत रहा भैया, अब हमार जवान हम दिया कांपे लाग थर थर थर, हम कहाँ कहाँ जाई। तो कांपे तो देखा है बोरी ऐसे पड़ी रहा चुप्पे। हाँ। गोड़े में लाग अटका हमरे। तो भैया हमें का कुछ जनान ना, हम कहा लाओ यही में घुसर के हम पहुँच जाई। हाँ, कबो तो भिनसार होबे करे। भिनसार होबे करे मोर भाई। हाँ। अच्छा, सारी रात बीत गए मोर भैया यहीं। अरे राम राम, मसा से गांड मसा से अतना सारे काटे हैं कि बुखार चढ़ आवा है। और सारी रात यहीं बीत गए। अब वही जो 4 बजा सुबेर भवा, हाँ। तब आँखी लाग हमार। हाँ। तो हम कहा तो भिनसार होइन गा है। हाँ, लाओ बल भाई सोइन ली। अब सारे जौन है, और ये सोचा सोचा बहिन जाबे करब, केहू न केहू होबे करे। वहाँ फुरे डकैतिया कौनो परी हुए लड़कवन का परेशान करत हुए, तो तू तो अपन जीव लेके हियाँ झाली में बैठा। अरे भाई, हमें 2 दिन होइ गए हियाँ परे। अरे राम राम, 2 ही दिन? हाँ, इतना डराई गए हैं भैया। हाँ। कि हमें सोए गए, हमार जान लियो कि खौफा पियल गए। खौफा का एकदम दहिया हुइया सब पता नहीं हुई गा, सब होई गए रही जवान, हम गए पहुड़ हम। हाँ। अब पता नहीं घर द्वार है, सार उच्छिन होई गवा। अब चल तहन भाई, अब तो कहा आके जगाए देहो जवान। अब देखो डर और दहशत अतनी। हाँ, दहशत तो भाई तगड़ी होत। अतनी खराब चीज होत है। दहशत तो खराब होत है। अब बताओ यार, अतना साला कि यार, अब भाई कान पकड़ता हन, हम केहू सारे के साथे जाब ना। अरे सारे का, उनका सारे के सथवा लेके जाए के रहा है। हाँ, सही है, सही है। अब आगे आगे निकल के भाई सब है। लेकिन वो हरी चोरिया का खदिया रहे कि तुका रतौंधी वाले के छिदावे। बड़ा तो यहू तो चक्कर है। यहू बात सही है, आज वहाँ रतौंधी अब तुका रतौंधी बात या तू छिदावे कि तब तक तो चोरिया का रपट के देखा है। यहू बात सही कहा था जवान। अब अच्छा, यार, रतौंधी पनौंधी जेके हुआ तो भाई, ओका जाए नहीं चाहिए रात बिरात। ना ही कहूँ झाड़े जाए में तो दिक्कत यह है रतौंधी वाले। बताओ ले साले के यार, यही हम तो यहीं रहेन भाई, पता नहीं गाँव दिया सहाय के साथ उच्छिन बाबा, चली देखी चली भाई। चला देखा भैया, का पता। और तो लुटाही जवान बहुत मची है भैया। हाँ, लुटाही तो भाई बहुत मची है यारी, यारी सांड वारी चोर। चोर सारे बहुत परेशान करे हैं भाई, तना भैया उठाई। नहीं भाई, उठाओ ना भाई, बहुत मसा काट ले हैं जवान, तो कहा दिया पता नहीं, ये तो का कीड़ा पीछे सारे नहीं पूछे, नहीं इंसान खाए ले होती जवान, तो हम काहे में ना होए जवान, अब का बताई अब। चला भैया। चल तहन भैया। हाँ, बहुत बहुत धन्यवाद भाई, सब ही जगाए देहो कम से कम यार, आए के नहीं तो सोवे करी हम। हाँ।